हमहू ना करब, का इतने में भाई। एक बार समझा। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। सारा काम देखा, सुबेरे से सारा काम उठा करा, लइ लेंगे फोन का और शुरू होइ जाइहैं बतियाए, बहिनी दीदी, बहिनी दीदी, हियाँ हुआँ बतलात रहिहैं, और कौनो काम है ना इनका। हेलो, हाँ भाभी, नमस्ते। हाँ, सब ठीक है। हाँ, खाना वाना बन गया। का होता है? कुछ ना, बर्तन चूल्हा सबका हुए, खाना पीना बना उना बैठी है। अब है टाइम पाए है, तनिक बैठेगा। हाँ, सही कहा थी। अरे बाटी एक जनी कौनो काम के ना बाटी, उनका बस ये एक काम कर लेंगे, मुँह गाँड़ फुलाए बैठ जाएंगे। Oh no! हाँ, सही बात, सही कहा थी भाभी। बाटी कौनो काम के ना बाटी, उनका जनबू ना भी तू। हाँ, सुबेरे से खाना वाना बनाई, बर्तन उर्तन माजी, दू ठी लड़किया गदेला सब देखी, कौनो मतलब है ना उनका। हाँ, एक काम कर लेती, जरत रहती, उसे जरे नहीं, तो उनके जरे काम है यहाँ। जरती नहीं है। हाँ, ठीक है भाभी, रखो, चली खाना पीना करे का है, बर्तन उर्तन धोए का। हाँ, ठीक है, नमस्ते। सबेरे से काम करत ही इनका, आए यहाँ बतावत ही कि का कर दिया सबेरे से, हाँ, कुछ करे, हाँ, फोन लगा जाबू सारा दिन, हाँ, कौनो काम ना है, बतावत ही कि काम करत ही, चूल्हा बर्तन करत ही, हाँ, कितना काम करू हो? ना करबे, काहे ना करबू? हमार मन से कमा के लावत, हम ही करबो करी, तू आई है, बता, ना करबे। हम 10 जौने दिन वो ना कमा के लइहे, ना खवाइए, तब करबे। का भाई समझा लिया। सबेरे से उठ के पूरा दिन काम करती, एक काम ना करती हैं, मोबाइल लगा ले हैं, सारा दिन फोन चलाए हैं, बतियाती हैं, एको काम ना करती हैं, बतावती हैं, पूरा काम हम करते हैं। ये मोबाइल देख के जरत रहत ही और कौनो काम ना बाटे। फोन कामो करी ते तनी फोन होना ये ना रिश्तेदारी में मतलब ना, बतावा। अच्छा बतावा, सारा दिन काम न करिए, फोने में बतलाए, फोने बिना केउ बतलाए ना रोके बा, कमोत का नहीं घर के सारा दिन बतलाती रही। जब हमार बतलाए, हमार मन से तू कमाए के लाओ तो हम ना काम हम करब, करा जाई जिन करा तू। सुनील कुमार, हाँ। समझा ले अपने मेहरारू का। हमार मेहरारू काम ना करे, अपने नैहरे से चार ठी बकरी और दू ठी भैंस लाया है। हमरो मेहरारू 2 बिस्सा खेत लेके आया है, एक ही ट्रैक्टर लेके आया है। हमार मेहरारू तोसी ज्यादा लाया है, कुछ न करे, बता देते ही। अरे हमरो मेहरारू ना करे, तोहार करे, तोहार काम धंधा ज्यादा करे। इनका हम 4 दिन देखत है। का देखत हा? बैठ के फोन में बतलात हियाँ और कुछ करत ना बाटी, नहीं अकेले बनमत खवावत हियाँ सबका। ए ना करते? का करती बतावा? अरे फोन में बतलात ही काम न बा। ई कौन काम बाटे आए? काम इहो बाटे, जानता कि नाहीं? हमार मेहरारू बना दे, बैठ के अढ़ैया पे खात ही बस। चला, हम अढ़ैया पे खाइत हम ठीक है, हम अढ़ैया पे खाबे करी। का तू फूल सूंघत हू? तो तू खातू पीतू ना? हम सुबेरे उठ के 4 बजे से अटक के मरी थी, बनाई थी, तो हम खाब ना फूल सूंघब? तू तो बिना बनाए न खा लेबू, लइके बैठी रहबू एक टाठी, भा भंसार खान जुट जाबू, एक पैसा काम नाय करतू, बस सारा दिन खा। सुनील कुमार, हमार मेहरारू कुछ न करे, हमार मेहरारू एमबीबीएस और डॉक्टरी सब चीज करे है। अब का हम मोबाइल देते ले, तू बतलाऊ आज बात, काम हम कुछ न करू। सब मोबाइलन में बतलइहें त कमवा के करे? या ये करिए का पढ़े लिखे हैं बतावा? ए ना करिए काम। ये का करे यहाँ? अरे चाहे जोन करे हो, ये ना करिए काम। हमरो मेहरारू काम ना करे। फिर क्यों ना करे, के करे? चाहे जे करे, हमार मेहरारू काम ना करे, बता देते ही। चला तोहिन करे कल से झाड़ू बर्तन। हम काहे करी, तू करा। हम काहे करी? हम घरे छोटकुआ ही। अरे तो का हम बड़कुआ ही, हम करी? और का? हम ना करब, कल से तोहिन झाड़ू पोछा करबे। हम कुछ ना करब, बता देते ही। तोहिन करबे। ना करबे। तुम कुछ बोला, इतना देर से बोला था, हाँ? ना करब, हमहू कुछ, हमहू इतना चीज अपने नैहरे से लाई का, हमहिन करी का? तू का कोपड़ से मुँह काढ़ के बैठी है, तू कुछ बोला तो? हमहू ना करब काम, समझू कि नाय? हमें अपने नैहरे से इतना सामान लेके आई ही, पूरा घरे में भरे के जगह ना बा रखे के, समझू? ठीक है, जिन करा, कौनो बात ना बा, हमहू ना करब, का इतने बा भाई? सुनील कुमार, समझा ले अपने मेहरारू का। तू समझाओ अपने वाले का। ना समझाओ भाई। जा पहले समझाओ, ना चला। समझाओ। तू चाहत का भाई? जा फिर अलग हो जा। मार हो जाए भाई, भाई में ये ते चाहते ही यहाँ। नहीं, जा अलग हो जा, तू सब अलग बनाओ, चाहता, सब अलग। ये चाहता तो अलग हो जा। हाँ, चला ठीक है, जा। जब तोहार सबका पटबे न करे, रोज की चहिने मचाए है, का करे मनई, अलग न रहे, अलग बनाए खाए जा तू। हाँ, जा, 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 आप अलग बनाओ, हाँ, जा। जा, सब अलग बनाओ, ठीक है, चला। जा, जा, खा ले, का मर जा भूखन का। जा। हेलो गाइस, वीडियो कैसी लगी? अगर वीडियो में मज़ा आ रहा है तो वीडियो को लाइक कर दो और हर जगह अपने आसपास शेयर कर दो। और अगर आपने चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो चैनल को सब्सक्राइब जरूर कर लेना। कमेंट में बता दे भाई यार इनका। हाँ, कमेंट में जरूर बताना यार, वीडियो कैसी लग रही है आप लोगों को, ठीक है? अगर अच्छी लगे तो लाइक करना, कमेंट करना एंड शेयर करना।